दोस्त लंदन से आए बाटेन, ये जवन है ऐसन चुटकुल्ला सुनइहीं कि जवन है केहू के हँसी न रुक पाए। सुनावा। चुटकुल्ला। नवीन भाई, यहाँ का हेराते हैं? का भैया? का हेरत बाटा हियाँ? माँ तो वही मेहरारू ही हेराई है भैया, मिलत ना है। हमारा भी यार मेहरारू हेराई गई। का हेराई गई? हाँ यार। कैसे रही भैया मेहरारू है? माँ मेहरारू को यार डेढ़ गोड़े के रही, एक आँखी कानी। अच्छा। तोहार कैसे रही? हमार भैया एकदम सुंदर परी जैसे रही। हमार जाए भाड़ में, पहले तोहरन के हेरा। दुर्गेश भाई, हाँ। आज हम सनी भाई, हाँ भाई। जब हम चौराहा पर से आत रहे ना, हाँ, हाँ। तो एक हमका एलआईसी वाला एजेंट मिल गया। हाँ, हाँ। और जान ला, इतना अच्छा प्लान बताएं। बढ़िया प्लान बनाए तो, बताए हो ना? मरे जिए ज्यादा मरे फायदा बताए। क्यों रे? तो हमहू को आके जानते हैं? का गया? हमहू बुलाए, हाँ। और गाय दुइ लात मार भगाए दिए। क्यों रे? गुरुजी। बोला। गुरुजी, हमें से कि तू काहे के जौना केला में, अरहरी में, सरसई में पढ़ावत है? एथा बदे पढ़ाई थे। हाँ। हम खुदे ऊखी, अरहरी, सरसई में पढ़ लिख के, हाँ, इतना बड़ा मास्टर बना ही तबे तोहका से का। भंडारी, एक तोकर राज के बात बताई। हाँ, बताओ, बताओ। रतिया में खाए खूब रसगुल्ला, अबे तक लागल नाही कुल्ला। का खाए है ससुर? हाँ भैया। अरे यार, तोहार राज सुने बेइज्जती होई बजे के। क्यों बेइज्जती यार, हम क्या करत नहीं भाई, औकात में बेइज्जती कही दे यार। सुना जाता है यार, हमका पता है, तुमका पता ना है यार। आज का राशन ले, इनका प्रधान इनका बोलिए छोड़ दे। तो गुरुजी सुनावा था, ले तापी पकड़ हमार। गुरुजी, दादा के दादा, दादा दूनी दाऊ के पादा, दादा त्रिक के त्रिक के पादा, दादा चौक के चटक पादा, दादा पंच पचक पादा, दादा छक के छटक पादा, दादा सत्ते सटक पादा, दादा अट्ठे अटक पादा, दादा नवैये निहुर के पादा, और दादा धड़ाई पादा। अच्छे नंबर पर। कौआ उड़, सुर्री उड़। अरे साला मारत सॉरी। अब तोर पारी। मार पारी। हाँ। फुरफुरी उड़, चिरई उड़, तोरे में भतार उड़। मार, मार, मार। सर जी दिहे बाटेन ना, हाँ। इम कुल क्वेश्चन बा, सर जी हम पूछी हैं, तुम बताई, ठीक है, अपन पढ़ ले। अभी खड़ा हो जा। हाँ, अगर बाद में ई बतावा, सबसे ज्यादा बारिश कहाँ होत है? दाऊदपुर में। दाऊदपुर में होत है। नवीन, तू खड़ा हो जा। हाँ गुरुजी। सबसे ज्यादा बारिश कहाँ होत है? सबसे ज्यादा बारिश? हाँ गुरुजी, धरती पे होत है। चलो, बहुत दिन होइ गया बाटी, आज चलते आज भौजी कौन इज्जत लूटे बात जाता है आज। ए नवीन। हाँ। कहाँ इतना रोड में जाते हो? आज बहुत दिन बाद आ जाते, आज भौजी की इज्जत लूटे, चलबा का? हाँ, चला, मऊ चला। चला फिर। चला। पर रुको, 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 रुको। हाँ। किधर भौजी की इज्जत ही लूटबे? तोरे भौजी। ये थोड़ का होत है? जाता रहा परदेस बलमुआ, छोड़ के आपन देश बैठ, बैठ। नवीन, तू बतावा। हाँ गुरुजी। टी से का होत है? टी से? ताबीज बना दी ओझा जी, करिए हमसे पट जाई। बैठ, हाँ बैठ। तू बतावा, डी से का होत है? देवरा ढोढ़ी चटनवा। वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। मिलते हैं अगले वीडियो, तब तक के लिए बाय बाय। एकरे बाद वाले वीडियो में।